भैया राम राम, राम राम। भौजा राम। आराम से मेहमान, चोट लाग गया, गोली फूट गया, छर्रा। ए, तनिक डर है एमा, खिस मारी तो। यार रे, ए सूरजवा, कहाँ गवा बे? एके पता नहीं सवेरे से। ए सूरजवा, सूरजवा रे! कौन पतंग या उल्टी नहीं है, इतना बड़ा डोरा बांधे तबो। सूरजवा! ए सूरजवा! इतना कस के लाग हो। ये बुढ़ऊ राम पता नहीं काहे चिल्लात है। हमार पतंगियो टूट गए लागत है। ए, लौंडिन कहाँ सबेर भवा नहीं कि हेराय जइहैं, पता नहीं लागत है इनका कहाँ है। चार दाईं गोहरावत रहा है। का भो बाबू? का भरे, काहे लंगड़ात हा? गिर गए बाबू, पतंग उड़ावत रहे। बा भिनसार पतंग उड़ावत रहा हा। देखा था हियाँ हमार साइकिल के टायर फाट गया है, तो का हमार पतंग के लाग गया है। साइकिल के टायर ना बा, ट्यूबलेस के टायर है। ट्यूबलेस के टायर आटे? काहे मारे बाबू? अरे टायरवा ट्यूबलेस के लेकिन फाट तो है। सुना, जाते ही संजना के लिया आवे। नहीं, तू ही चला जाता है यार, ज्यादा सही हम ना जाबे कतहूँ। जनात है इतना। चला ठीक है, हम ही जाते हैं, ठीक है? जाते ही लिया के आई था। ला, एका पकड़ा रखा। चली, कपड़ा उपड़ा पहन ली, आई। ठंडी तगड़ी है भाई। दारू तेल, लेकिन का बाटे, समधिनिया त हइये नहीं बाटे। समधिनिया होते त बार और बढ़िया सेंट पेंट मार के निकली। चल, ये बात वैसे जाते हैं। अभी पीछे फंसी रहा। गए छर्रा, गए, गए छर्रा, गए। कसो काका, केला चाट के बानर होइ गया। बुढ़वा मजाक जिन उड़ावा। तुहूँ वो तोहरा बुढ़ाई आए, समय आए। उठावे के नाही बाटे, साइकिल पाइकिल उठा दे। चला उठावत ही यार। मजाक उड़ावत हा बुढ़वन के। सही से लावा, रुका थोड़ा। ले पकड़ा। ए पैदल है, चल अब जो ना चढ़ के अब ना जा, ऐसे फूट गया, अच्छा ना, कहाँ लाग गए। चल भैया, चल। ओ ना झाल, ओ ना गिर पड़ा। आज की पिलवान के दुआरे आए कि आगे रहा थे सारे, पता नहीं। आइन भी कह सकते हैं कुछ और भाई। अरे निरहू। हाँ बाबू। अरे फरुहा उरुहा ले आओ भैया, आज कुथनी खोदे चले के है, तई के रेत ओत ले। अच्छा रुका, लेके आवत है। हाँ, चौथाई के है। अब घूमत आयु तू सिराथू होई के। ना बाबू। ऐसे तो बोझे दे देता तो ना बनता है। ई कब क्या करवात रहे? रेतिया लउबिया कि दतवा से रेती है का? तोरन खोपड़ी पे है, नहीं ला पावत है। मार डावा, मार डावा तू। ले ला, ले। अब वहीं यही कहे तोहरे हम जड़िन देबे यार, चलो मोबाइल। तो बंद करत है। ये धो ले आओ ईंटा। जैसे वैसे चली बुलहुना, कतौ ईंटा ले आवा, कतौ पाथर ले आवा, चला है। लउगे। कहे कि आवत है, ले। 3 घंटा यह करत रहा। अब ए निरहुआ। हाँ बाबू। तोहरे अब की ससुर हरे अइहैं न का रे? का करे अइहैं? अरे खिचड़ी सकट है, आई गे है, लियाए न जइहैं का? उनका सारे में कौनो भरोसा है? आवे, आवे ना जी, आवे सारे। महतौनो हमरे पगलान है, उहो नहीं। कहत है कि हमहूँ चला जाए। कैसे बा धरिया लगावत है, देखी तो। या, ऐसे लागे सारे, और कैसे लागे धरिया? जय राम महतो। जय राम बाबू। अरे, मान, छर्रा फूट गया है। तोहार के साइकिलिया का है? जौने समझ ले। हाँ, तब केला चाट के बानर भा। केला ले, ए पर बैठा। बैठा, बैठा। बैठा। हियाँ बैठत यह कि चाय पानी कुछ ले आऊ गया इनका। फिर बैठ के फार, उठ। बैठा भी तो बउआ। अरे बुढ़ा गया तू अबहीं ना। और भैया भले अहा? सब ठीक ठाक है महतो। और भले अहा? हाँ, हम तो खूब भले हैं। ई कहाँ तैयारी होत रही से? कहीं के भैया अब सकठाइन गए है, जानते हैं, सुथनी खोदे के रहन, उहे सुथनी हम कहे चली खोदवाए दे। हाँ, भले खोदवा दे, हम आए उन्हें संजना के लिए आ जाए। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। चला ठीक है। आई है ना, जनता यहाँ। बड़ी लंबी उमर यह है तोहार, अबे तोहार चर्चा करत रहे, रेतत रहे, तोहार चर्चा करत रहे। नहीं, अब हम कहे जाए भी आए, जो ना दो चार छह दिन बरे जो ना लिया आए। ठीक है। जा। संजना, ए संजना। का भा स्वामी? अरे तोहरे बाबू आए हैं। बाबू? हमरे बाबू आए हैं? हाँ, आए हैं, तोका लिया जाए। और बाबू कहे न कि चाय वो बनाए के ले आवा। अच्छा ठीक है, आप जाते तुरंते बना के लेके आओ तनी। हाँ जा, सुना हियाँ आवा, एक बात बताई। I love you. तो हम बहुत शर्मीला हैं हमरे स्वामी। अच्छा जाई हूँ, चाय बना के लेके आई हमरे बाबू के। अरे महतो, ठंडी इतनी विकराल होइ गया है कि दिमाग खराब होइ गया है, समझ ले। हाँ, हाँ भैया, सही कहत बाटे। अरे, यह आगी के सहारा ना होत है तो हमरो जान ले एकदम जिंदगी झंडे। ए बाबू, बाबू हो, हाँ। वो चाहिए कह दे, आवत ही है। चली तो आज जो बाबू हमेशा हमका कचकचात रहत है ना, आज हम फौरुक होइन जाइए आज। अरे फुकबे एका ससुर की ऐसे धुआं होत रहे। बहुत धुआं लागत है महतो। बार, बार रे। ए बाबू, हना ल्या। ये खाई ली, खाई ली जी। का खाई ली? अरे ससुर, खाई ली भतवा। का भा महतो? अरे इतनी जरत गिलास ले आके पकड़ाई दी भी हमका। हे भगवान। का लेके आए हाई? चाहिए तो बना, कहा है बनवाए के ना? चाय आटे बना के ले आए कि तू गिलसवा गरम करके ले आए कि हमका पकड़ाए दिहू भैया। बाबू देख ला, उहे चाय तू पी नहीं गरम है। गिलसवा तो मउआ पकड़े ही महतो। अरे दांत निपोरत बाटे तू, हम तोहार हम सब जानत बाटे, हमार हाथ जर जुआ तोहरे कढ़ाई लाग गया है। ए, जा भाग जल्दी जा, तैयार हो, भाग। जा जल्दी, जा। हे भगवान हो। महतो, यही कहा थी करम के दंड। ई करम दंड ना बाटे, ई सब जानबूझ के ई सब करवावत हा। ये सहूर है, देख ले। आहे तोहरे हियाँ हम का जनवावत है, हम का करवावत है? यहाँ तो तोहरे हियाँ। वो कहा है? अरे कहा है? इनका लाग जराए दिया। जैसे तू है, वैसे वो रहे। देखत हा, छाला पड़ गया है। अरे, करोवा जे, नहीं तो झलका पड़ जाए। और अरे, निकरबू कब से खड़ा कराए है? निकरत ही स्वामी। अरे, नहीं कैसे निकरत ही है? मेहरारुअन के तैयार हो, नहीं है हाल रहा था। अरे, ये तो जनता है, हाँ। बाबू, जाओ नहीं, अरे बाबू। अरे, जात यह तो का हियाँ की की करत यह, जातू नहीं खाए तो ले यह, अबे हाथ। हियाँ जाबू तो हमका लेके जाइए, जा। अच्छा, ताई छुआ ले, मगर नहीं, अगर पक्का पूछ लिया तो हमरा हो जाए। हाँ, जा तू। हाँ, स्वामी, जा तनी। चला। ए, संजना, ए, संजना। का बा स्वामी? I love you. I love you too. बैठा। चला बाबू। बाय बाय। मेहरारू चली गई। अब का होए? अरे चलबे या ससुर, कौनो कामो धाम करबे कि अबे इहे ऐसे ऐसे हाथ तोहार हिलत रहे डंडा। चला। चल सारे, काम चला, चला। काम लाग रहा था। नहीं हुआ भाई, बिना काम करे पेट भरे। बाबू। हाँ? जाना कहा? हाँ? देखा, बुढ़वा साथे सही करे, गलत करे, बतावा। लेकिन कैसे जर जो है, बताओ। अरे, तू जानते नहीं जाता है, गैसिया गिरत हो भाई, खूब गैसिया तेज तेज भरे रहे, बलक जुआ है। और हम चाहिए दाई, अचानक पता चला, एकदम छौछिया है, जरे। हमको बहुत बहुत सताया था, नहीं, पर इनका हम कहे लाख दिन आते, आज सताया कि चल, आ तो बाबू ऊपर करिए हमरे। बहुत, करी तो बहुत नीक है तू। हाँ, चलो। हाँ। बाबू, आराम से, बाबू, आराम से, ध्यान दे। अरे, आराम से, अरे, गिरे ना रे, बच। उधर, उधर, उधर। अब बाहर तो कहाँ, तुम्हारा जीव ले ले होते, इतना ढलाने पे इस तरह करता। अरे, तो खुदा गिरत यहाँ, हमारे साइकिल तो नहीं गिर गए। दीदी, आ गई। आउते मान सीधा झोलवा थम्ब्या। आओ दीदी, बैठो। पहले हट, दूरी हट। कै दिन से नहीं नहाया रे? 11 दिन होइ गया दीदी, घामे नहीं खुलता। तब है तो आप साथे हम मछली खा। अच्छा, जा जल्दी से पाँच समोसा रवि लेके आवा। ठीक है दीदी। हाँ, रवि विश्वकर्मा। ठीक है, जल्दी जा दौड़ के लेके आवा। हाँ। और मजा मिली नाही एसिया कुलरिया में, जवन मजा मिले पूरबी बयरिया में, रानी जवन मजा पूरबी बयरिया। यार मटरिया खिला गया, यो माँ बाहत यार। यार बाबू से कह दी यार, जा लिया आवा मेहररुआ का। 5-6 दिन होइ गवा यार, बिना मेहरारू के यार मन नहीं लागत था, ठंडी में हम निकुरिन जाब। मेहरारू आइ जाए सही रहे। अरे यार, ई तनी के और हम ना आइ जाते तो भैंसिया हमार तई के कोयरवा खाए लागत। ए बाबू, बाबू हो। हाँ। जाता माँ मेहरारू लियाया होते। तोहरे औरो कौनो काम रहत है, औरो कौनो बात कह सकत है कि बापू है, तोहरे मेहररुए, मेहररुए नजर आवत है तोहका। अब 5-6 दिन तो है, ये बाबू जा लियाए आवा। बाबू, 5-6 दिन में है तोहार ई हाल होइ गया है। जा लियाए माँ बाबू है, जा आन लावा। जा लियाए माँ बाबू है। हाँ, चला ससुर, जात ही। चला जात। हाँ, जा लियाए। अब मजा आए, अब मजा आए। काका राम राम। और का हाल यह है? ठीक है। चला ठीक है, चाहिए। सही जात है समधियाने। हाँ यार, लठिया तो ठीक ही है। चली अभी है लड़की अब। जो नोच खाल रखता है हमरे समधी किया जाए वाली, हालत खराब होइ गया ससुर कहे कहाँ। क्या भाई? सूरज। हाँ बाबू। इस वक्त तो पता चलता नहीं बाटे यार। अरे महतो राम राम। अरे जय राम, जय राम महतो, जय जय राम। बैठा। तू सहूर सीख प्या, गोड़ ओड़ धरबे के नाही आया है महतो। बाबू, I love you. ये सहूर आटा इनका सिखाया। जा। हाँ जी। संजनो कह दे चाय पानी ले आवे। जा जल्दी से लेके आवा। और का हाल चाल है महतो? बढ़िया है भैया। भले हाँ? एकदम, एकदम, एकदम। दीदी। का हो भैया? अरे चाय वाय बनउबू कि नाही? का हुआ? तोरे ससुर आए हैं। ससुर हमरे आज जल्दी आ जा काम। हाँ, जल्दी चाय वाय बना के लेके आवा। जो सुबह में बनी रही, उहे दे दी, का करना है? दे दे, उहे दे दे। ठीक है। चलिए, हम करते हैं बाबू, आज गिलास पलटी है। ऐसा करते ही जो गरम रहे, वो वाला पकड़े रहा और जो ठंडी रहे, ओका बाबू दे, वैसे जानते पलटबे करी है। हाँ, हाथ धो के पूजा। कहाँ फूकत यहाँ हथवा सोचो, माथा के ऊपर जात है सारा धुआं। अब तोरे ऊपर फूक दे। अरे यार, फूका कुछ बरे हो रहा है, अगर भाई। खाना ले बाबू। फिर वह हाल यह है। ऊ चाय अब उनका दे। ई वाली बाबू। हाँ, हाँ। का बाबू, एमा जहर मिला है का? बाप रे। का हो महतो? भैया, हाथ जरवाए देहा फिर तू यार, का भा है तोका सब केहू का है आखिर? का बा यार, महतो कहाँ जरवा दिन? ई गिलसवा यार गरम कइके काहे के ले आवत जात है, हमरे ई नहीं समझ में आवत। कर संजनो का भा है? का बाऊ, हम गरम तुहुक चाहिए दी रहन का लागत हमका ये देख लिया, देख लिया, तू ही ना आखिर देख लिया, हमरे हाथे का का हाल होई के। तनिक मुर्दार भा रहन है, लेकिन मारे आज फिर एकदम से नाश करवाए हमका लागत उतना जौन जरा रहा ना, उतना ही तनी मुर्दार रहन, हल्का गरम रहन हो चाहिए, लेकिन छोड़ बात जर गया ज्यादा तेज। हाँ बाबू, ये चीज हो सकता था। महतो। हे भगवान, हे भाई, फूक के लगा ले बाबू। चहिया वहिया से हार गए, अब एक आपन तू धरे रहा, और हम आए ही आने। आने आया है? हाँ, और लिया जा भैया, विदाई करवाए दे। महतो हो, मेहमान अब की जब तक अइहैं ना, तब तक बिट्टी की विदाई ना होए। मेहमान अइहैं तो नहीं साथे विदाई होए। चला ठीक है, फिर अब हम चलत ही। अब बिट्टी तबे विदा होइहैं जब मेहमान अइहैं तब हुआ से, ठीक है? हाँ, हाँ, बाबा। ठीक है, जय जय राम। ठीक है। बड़ा मेहमान ससुर भा बाटे। जब मेहमान एक हाथ के रेले रहन है, तब नाही इनके समझ में आए। अब मेहमान, मेहमान भा है। अब वही ससुर मेहमान अइहैं, तब अब विदाई होई। हाँ, अइहैं। यार, वो भी ना है। बाबू के गए इतनी देर होइ गया, संझा हो वाली है। अबे अउबे न भएन का, जनी का करत हैं। समय से आ गया, चल, नरवे में नहीं का। अरे निरहू। अरे बाबू, आई गया, संजना आई गई बाबू। हाँ, आई गई। सही बा। अबहीं ही लठिया कहीं एक आध लाठी तोहरे हम जड़िन देब, बताए देत ही। अरे संजना नहीं आई। काहे का बाबू? अरे तोहरे ससुर कहेन कि उन्हीं मेहमान का पठे देहा, अब मेहमान ससुर अइहैं तबे बिट्टी विदा होए। तो जा आपन सारे लिया के आवा, चाहे जिन आवा। मुला बाबू, हमरे लगे तो पैसो नहीं ना। अच्छा ले, ले ले और जा, जा लिया के आओ आपन। चला, फरुआ को धर के घरे जाते लिया के आओ भाई। पैसा धर दिए, चली ससुरारी, ससुर हमें बुलाए हैं। अरे भैया, तो मजा हुआ करे। अरे चलो दिलदार चलो, चांद के पार चलो, होके तैयार चलो, लेके कुछ माल चलो। चली भाई, जल्दी पहुँच जाए। अरे महाराज, मौत मिल गया। जय हो महाराज की। हे महाराज, हमका कैसो ससुरारी पहुँचाए दिया। ये ध्यान दे रहा, हमार चश्मा हेराए ना पावे, नहीं तो हम कैसे रास्ता पाउब। हाँ, महाराज बताए रहा, तोका लंगोटा चढ़ाओ महाराज। चल भाई महाराज, जय हो। अरे राम रे, अरे माई रे। राम करे ये सबके होय, राम करे ये सबके होय। का कहता रे? ई का वा राम? राम अरे, अरे भाई, ये काहे मारा था? अरे भाई, ओ, अबे, अरे। अबे हमरे हाथे में लागा सारे, तोका में लागा कि राम करे ये सबके होय। अरे ना कहबो, राम करे सबके होय। ना कहबो, कहबे अबे? ना, ना कहबो, टूटिया मारो तू, अरे भाई। हथवा बांध दे सारे तोहा पीछे। अरे भाई। नहीं, नहीं, अब ऐसे जब कहा जी ना। नहीं, नहीं, ना कहबो। हाँ, अब ऐसे कहा कि राम कहा, ऐसे केउ के ना होय, राम करे। राम करे, ऐसे केउ के ना होय। हाँ, चले जाए अब। हाँ, जात है, जात है। समझा कि नहीं? और ज्यादा अंग्रेजी इस तरह केहू कहा जिन करा, करे, ई दबंग चश्मा तो हमरे बरे आता ही। अरे भाई। चल। हाँ, ये भैया। हाँ, कौनो के रस्तवा बा यार, मैं कुछ समझाता नहीं, नहीं रस्तवा बा का? अरे, अरे, कहाँ आई ये? हमको लागत हम दुआही मंदिर आई ये का? लागत आज उग बउआ ले बाबा मेरे, हे पहलवान बाबा, तोका लंगोटा माने रे, पहुँचाए दे महाराज। कहाँ आई ये भैया? बस, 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 पहुँच गए। ई हमरे ससुरारिन का हौदा यार, ये तरह हौदा हमरे बुढ़ऊ के अलावा केहू बना नहीं सकत। सही है, वो हर चीजिया निराली रहा था। अब यही चलते ही बैठे, केहू न केहू तो अउबे करे, कतौ न कतौ कोई पानी करे तो चला जाब। और हमरे बस नहीं, हम कैसे पहुँचे, भला बतावा। हे पहलवान बाबा रक्षा करे, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहुँ लोक उजागर, रक्षा करे महाराज। जय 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 जय। हमरे बाबू कौनो काम नहीं रहा, चला भूसा दे, पैरा दे, गोरू चार ठी बांध ले यहाँ, पता नहीं का करिहे, चली दे आई। स्विमिंग पूल बने भैया, संझ संग नहाई, खूब मजे। ये आई साहब परे फंस बैठा है। ए चोर, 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 भैया गाँव वाले, चोर, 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 चोर आए हैं। कहाँ हो? अरे। मार, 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 चोर आए हैं। मार, यहाँ बड्ढा चोर आए हैं। रुक, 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 रुक। भैया, भाई तो का बारे, काहे छेके हाथ रहन? अरे, तू सब दिने घर से बाहर घूमत आ, जानत आ, गोरू बछरू आ, ये चोर आए यहाँ भाई, खोल लइ जा, तो का होत? चोर आए हैं? और का? ए, ए, ते छोड़ दो, ते जोर आ दे, देखी तो। ये तो संजय मेहमान ही। का होत है शरीर में, का करे घुसुरा रहे? उठा ले मान, उठा, उठा, उठा। उठा। अरे भाई, अरे भाई, बहुत मारन चल भाई। का बा? ए बाबू। संजना मेहमान है साले। ए जीजा। अरे भाई हो। अरे भाई हो। अरे तू बताए नहीं पाया। का बे? ई गाँव में हम बियाहे में आए, ई गाँव में हम गौने में आए, ई गाँव में हम थौने में आए। तो आ गाँव सारे आन्हर है का बे? हमका चीन्हत नहीं? का बे हमका आन्हर समझल का बे? अच्छा, तू सरीवम गाँव करत रहे, तोका आवे के चाही, तू दुआरे आवे के चाही हमें, तू सरीवम गाँव करत हा। अरे बछुआ इतना गंधे लगियाए है। हाँ। अब ओका हुआँ ही छोड़ के चला आया है। अगर भाई हम ओकर लइके हियाँ तक ना आई, और वो हियाँ तक आए नहीं, वहू भाग गवा। हाँ। अब भाई का, ये कहबे घर भर के जौन है, जीजा तोहरे चक्कर में हमार बछवा हेराई गवा, 10-20 हजार के नुकसान होइ गवा। तू सारे जे जने है। अच्छा, चला, छोड़ा, चला, हाँ, चला मेहमान, चला घरे। अरे भाई हो। ये की चला? बना दीजिए लेफ्ट में। हम आवत है बाबू के लिए आए थे। बड़ा निजी निजी लागत है, कहाँ भाई? नहीं है। बड़ा नीक लागत है। तो शरबत रहा मेरे, हम का बताई, हम तो हाथ गोड़ धोए जाए। निजी निजी लागत है तो। अरे मेहमान। हाँ। ये शरबतवा दिया, भिजवाए रहे तो कहीं कैसे आई गवा? बोले दिन, भलमनई दुआरा खिलाते नहीं टांग पे है, चार ठी सारे कुकुर बैठा लड़त है, डर डर करत है, तब वो अड़ा दे सारे, चढ़ी आन खोपड़ी पर। चला, कोनो बात नहीं बाटे, खाना बन गया है, चला खाना खा, नहीं, ठीक है? हम खाना खाए ना जाब, हम यही ठीक है, हमका ऐसे बैठे रहते। अरे चला मेहमान, खाना खा। चला, हम तो लगता है यही ससुरा में हाथ लगावा, तबे चली नहीं रखते। एक काम करा, तू चला, हम आवत है जो नहा मुझे, हाँ? अरे चला, अरे अब का होए, कहाँ जाई? हाँ, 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 यार, छोड़ के चला गए। वो फिर वो का जानी कहाँ चला गवा? हम कहाँ जाई? हमें मोहरो नहीं मिलत है। हाँ, है कुछ रास्ता भी, रास्ता समझाते नहीं ना, मोहार ओहार, का जानी कहाँ ऐसे भले तो हम हुआँ ही रहे, बैठा रहे हैं आराम से। हे पहलवान बाबा, सही रक्षा करे, हे पहाड़ का बाबा। कहाँ से आई? कहो जीजा, हियाँ का करत हा? अरे यार, हम हुआँ छोड़ के चला आया, हम कहे जाए के लौशंका कइ ली, तो पेशाब साफ कइ ले, चला आए पछोरवा। अरे हुआँ खाना रखा है, माछी चार ठी घेरे हैं, चला खाना खाओ। चला। एमू आवा, एमू, एमू। हाँ, हम चलत है यार। आवा। चला। आवा, आवा। अरे जादूगर सैया छोड़ मोरी बइया, हो गई आधी रात, अब घर जाने दे। का बा गला फाड़त हा जीजा, कहाँ गला ठीक नहीं है? का गाओ बे? अरे जादूगर सैया छोड़ दे बइया, आवा मेरे दैया। हाँ बे, तो बहुत बढ़िया गावत है, जैसे रेडियो में गावत है बे। का? हाँ। आओ भैया, आओ तब चला। चल। आओ, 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 बैठ। हाँ। जा खाना वाना लउब्या? हाँ, खाना। देखा, हम आवे के आइए, हम गाँव भर तोहरे हमका मारन, हम कुछ समझ के सहलीन, अब हमार पेट भर गया है, अब हम खाबो बना। तो काहे ना खाबे? अरे हमार विदाई करावा, हम जात है अपने घरे। हम भाई, हम खाबो बना, हमार पेट भर गया है। ए सूरज, हाँ बाबू। जा संजना कहे तैयार हो जा, जल्दी से लिया के विदाई करा दिया, जा। हाँ, जल्दी विदाई करावा, हम जाई घरे अपने। दीदी। हाँ। तैयार हो कि नहीं? हाँ, तैयार हो गई, आवत ही। अच्छा, बाबू। हाँ, आवा, आवा, आवत है। चुप रहो, कुकुरवा, चुप रहो, चुप रहो। गोविंद है। अरे मेहमान, हम अही। हाँ, तो, अच्छा, सूरजवा? हाँ। हाँ, रोजिन रे। अच्छा, मेहमान तनी हेमू ना हो। हाँ। कहा तही? हाँ। हेमू नहीं। हाँ, वो सुनत ही। का तोरे रतौनी होता नहीं धरा का? नहीं, क्या कहा था? ए यार, इतनी देर से देखा तो वही बोले कि हेमू तो पकड़ा तो हमू जात है, हेमू तो हमू जात है। बाबू, ऐसा है ना, बिना चश्मा के हमका दिखात नहीं, सहियात नहीं। अरे दवाई ववाई करवा लिया जो ना, इतना ऐसे कैसे, कितना दिन चले? हाँ, मुंशीगंज अस्पताल में गए रहे, पर्चा उर्चा कटवा के आए हैं। चल बे सूरजवा, चल तहूँ हमरे किया। चल बे, हमरे किया चल बे। अरे हाँ, भाई मेहमान। हाँ, चल, जा, चल, तहूँ चल, जा, चल। लिया के। चल बे, चल, जा। चल। जा, जा।